पहचान तो गए होइया भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। यहाँ हम भैया छुपे हैं भैया। सुना है पार्टियाँ भैया अच्छे अच्छे आदमिन के ढूंढ के यहाँ टिकट दे रही हैं। हमका भैया इलेक्शन नहीं लड़े का है। और सब पार्टिन तेने भैया बताए दे रहे हैं, हमका इलेक्शन में टिकट न देहे हो, और जो चुप्पे कहूँ दे देहे हो तो अपन ले लेव वापस। हमका भैया नहीं लड़ना है। हमका भैया अच्छे आदमी बने रहे तो, हमका बहुत अच्छे नहीं बने का है। जितना हन उतना ही ठीक है। इलेक्शन भैया हम एक दान लड़ चुके हैं, हम जानित हन भैया इलेक्शन के मर्ज। एक बार भैया इलेक्शन का लड़े रहन प्रधानी क्या, लोग बाग लड़ा दिहिन। सब लगुआ लपेटुआ कहे लाग, "दादा, तुमते अच्छा गाँव में कोई नहीं है, तुम इलेक्शन लड़ो, हम सब कोई तुम्हरे साथ हैं और तुमका जिताए बिना मानब नहीं।" हम कहे, "यार, ये बनी नहीं, हमका वाट को दी, इमा तो बहुत दंद भंद चलत है।" कहिन, "नहीं, दंद भंद नहीं, तुम खाली पर्चा ले लो और हम तुमका सबका जिताए के मानब।" सबको लागब, एक पैसा नहीं खर्च होई। सीधे बीधे आदमिन के जरूरत है समाज में। अब तुम लड़ो इलेक्शन जरूर, चारी ओर सब तुम्हरे वाट है। तो हम सोचा भाई चलो, सब कोई कहे लाग तो ले लिहा पर्चा भैया। पर्चा लिहे के बाद, वही के बाद भैया सब शुरू भा वाट मांगब। कहिन चलो द्वारे द्वारे चलो भैया, चल देहेन। द्वारे द्वारे ग्वाड़न पर मूड़ धरे लागेन, हाथ जोड़े लागेन। जैके द्वारे पहुँचे भैया, ऊ कहे, "भैया, तुम तो सबते अच्छे, तुमका वाट नहीं देब तो कीका देब? तुम निश्चिंत होइके घर मा पहुड़ो, वाट सब तुम्हरे द्वार गिरी। बक्सा तुम्हार वाटन जब खुली तो बक्सा में सब तुम्हरे वाट मिली, तुमका मतलब वैसी तेने सब उठाए के लई।" हम कहेन, "अच्छा।" तो भाई रात भर ऐसी दिन भर सोचा विचारी होए और रात के यहाँ पूरी मेजॉरिटी जुटे भैया वह दंड मंडली और वाट मांगे चल दीन जाए। गाँव में यहाँ दिन मा कोई मिलत नहीं। सांझे के सब मिलें भैया, दुआरे दुआरे बैठें, सबके भैया बातें बतावें, भांति भांति बतावें बातें। रात भर हमका घुमाए के यहाँ जिता दें, कहाँ ई टोला में उतनी वाट, वही टोला में उतनी वाट। रात भर हम जीत जाए, बड़ा गर्व होइ जाए कि अब तो भैया जीत गए। धीरे धीरे इलेक्शन के टाइम नंगचाए लाग। अब भैया मोरो जैसे जाओ, आदमी कहे, लगुआ लपेटुआ कहे, "इनका मसाला देव, इनका दारू देव, ऐसे पैसा देव", यूँ सब चले भैया। और हम भैया मसाला न खाए न कोई दे। यह सब बातें भैया समझ के यहाँ अब हमका लागे लाग कि लागत पैसा बहुत खर्च होइ जाई। जीके दुआरे भैया बैठे, ऊ कहे, "भैया सब वाट तुम्हारे आए, लेकिन का करे, गांठी पिराती हैं, दोनों दवा ले जाकर है। अब देखो जा रहे हैं, कुछ पैसा वैसा नहीं है।" तो हमरे बगल में जौन वाट मंगवाए गया रहा, चुप्पे कहा इनका, "दादा, 500 रुपया दे, दवा ले जाइए, वाट पक्की है समझो तो।" तो भैया चुप्पे से निकाल के 500 दी। कहूँ बैठे तो कहा, "दादा, ये दारू पियत है, का दारू दियो, दो कोटा, वो का पैसा दे।" धीरे धीरे भैया सब बात पैसा पर आवे लागे। रोज पैसा, दिन भर पैसा बटे, रात भर पैसा बटे, अब पैसा वो खत्म होइ गवा। पहले कहे ना एगो पैसा नहीं लगी, धीरे धीरे पैसा सब लूट लिए। वही के बाद अब धीरे धीरे जहाँ जाओ तहाँ तारीफ होए, पाछे तने कहूँ बुराई होए। यह करत करत भैया रात भर जितावें, दिन का हरावें, दुनिया भर ग्वाड़ छुई डारे। जीका नमस्ते न करो, वही का भैया ग्वाड़ चुबो। तो इलेक्शन में भैया ये होते तो हमका भैया यूँ नहीं करे है। कोई अगर हमका टिकट देहे हो तो हमका न दिहो। जब प्रधानी के वाटे पर ही बड़ा गल्लू रहन कि जीत गए, अब तो हमार सब वाट रहबे करे। वही के बाद का भवा, वाटे जब खुली भैया तो 79 वाटे मिली, तीमा 50 हमरी घर है कि ना है, वही तो मिलबे करी ना है। कोनो तन हाथ ग्वाड़ जोड़ मना सब करत रहे कि न लड़ो वाट, न लड़ो इलेक्शन, वाट वाट कहूँ नहीं है। सीधे बीधे आदमी को इलेक्शन में न जाए के चाहे, लेकिन हम कहेन यार सब कहते हैं सीधे के इलेक्शन जाए के चाहे। लेकिन अब भैया हम जान गए कि जौन महा सीधे हों वही कोई जाए, जो कोई सीधे हों वही न जाए। यह है इलेक्शन के दशा। तो हियाँ हम छुपे हैं। सुना है बड़ी बड़ी राजनीतिक पार्टियाँ अच्छे अच्छे आदमी ढूंढ रही हैं। हमको लोग कहते हैं तुम अच्छे हो, कहूँ हमका कोई टिकट न दे दे। बाकी पहचान तो गए हुई हो।